भैंसिया तोहार कई लीटर दूध देत है? तू का पूछत है? जवन पूछे के चाहे पूछते ना है, उ ना बताए। उल्टा सीधा हम बतावत है ना, 10 अरे भैंस। राजू, तोसी बियाह करब, कौनसी बियाह करब? टन टन भैया, एक आदमी टिपिर टिपिर नहीं बीच में बोलत है। अब देखा, ना तू बोले। बोला, अगर अब तू बोलबा तो हम बियाह हुआ ना करब, जाने? ए सारे, सुनत है? देख, पाइपिया काटे वाली कमवा जिन करे कि नीचे वाली कहे रहे, तू ऊपर वाली सारे काटत है। सुन ले पहिले, आज तोर देखुआर आवत है, बहुत दिन बाद आवत है, फोन करे है, बहुत सेट करत करत आयन है, तब ये बगीचा में बोलाए है ताकि गाँव वाले बिगाड़ ना पावे और कैसो कैसो तोर बियाह हो जाए, बस हम यही चाहित है, लेकिन कुछ बोले जिन, ठीक है? कहत है बाबू, हमसे तू कहत था। अरे सरवा, ई त का भगवान, एके सारे बहिर बनावत बनावत तोतला बनाई दे, अब का बताई। ई कहत है, तोर आज देखुआर आवत है, ओकरे बाद चार पांच जने आवत है, कुछ बोले जिन ताई। के गावत है? गावत ना है सारे, आवत है। हौ की? हम जिन हौ सारे, तोर बियाह सेट कइ दे है, जाने? आज आवत हन, फोन करे रहे अबही के, ओन्हन निकल चुका हन, आवत होइहें, पहुँच गए होइहें, आवत हन, खाली बस एक ही बात है कि कुछ बोले जिन, जाने? जवन सवाल जवाब पूछिए, हम खुदे बताइब, ठीक ने? अले यार, बुदुल बुदुल खाली पतन का अपने मलेन तला था, हमहू कुछ बतौतन, दोल तो कुछ सुनाई। अरे सारे, ई कहते तोर देखुआर आवत हन, तोर बियाह करवाइब हम, जाने? अच्छा, तेता दुलहिन। दुलहिन ना, तोर देखुआर आवत हन आज तोर, अरे देख के जाइए तो तोर बियाह हम करवाई, बियाह, ए बियाह, बियाह, बियाह। अच्छा, हमें देखे आवत हन, इतने बाद हमार बियाह होए। हाँ, हाँ। वाह भगवान, कम से कम समझ में आई गए। तब ऐसे ही बोला ना, पता न का बुदुल बुदुल अपने मने में तुलत रहा तू। जवन भी हम कहब ने, ओन्हन जब पूछे त ऐसे कुछ, तै जिन बोले, कुछ जिन बोले। काटि नाऊ हम सबके, काटि नाऊ। अरे सारे काटि नाऊ, पगला इतना है का सारे? आय, जैसे ना, त, ए, देख, देख। अच्छा, अदल ओथा हमती तू पूछी, त हम एकदम तोप लहब। हाँ, कुछ पूछे? अच्छा, उन्हन कह दे। ओन्हन के जिन कह दे, ताई चुप रह, ताई, ताई। अच्छा, हम तोप लहब। चुप, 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 चुप। आवत है नु, आवत है नु, देख, आवत है नु, आवत है। पाला काका। नमस्ते भैया। नमस्ते नमस्ते। काका, नमस्ते। नमस्ते। नमस्ते भौजी। हाँ भैया। अरे भौजी, वो मतलब, वो तू बैठे ना, कुछ व्यवस्था करे। ए भैया, ए बच्चे, हवे तन कुर्सिया लेता हूँ, रखे रहे रे। बैठ जा, जा बगीचा में हवा लागे के नाते बोलाए है रे। हम कहाँ बैठी? तू यहीं बैठ जा, तू यहीं बैठ जा, तू यहीं बैठ जा, यहीं बैठ जा। अरे तोरा को बैठ जाई? अच्छा ना बैठू, यहीं बैठा। हम कहाँ बैठी? हाँ? बैठ जाए। तू कहीं बैठ जा, इतना नन्ही भरे खा, बैठ जा, बैठ जा, कौनो बात नहीं। सही सलामत आवत गया है ना? हाँ, सही सलामत। धक्का उक्का ज्यादा ना लगा? धक्का का? अरे जैसे हमरे रस्तवा प्रधान बनवावत ना है, तनी गड़ही गुड़हा ज्यादा रहा। वही बतिया हमन तो ना पूछ सकत है। हाँ? अरे यार, तू सब आदमी है, तोरे सबके गाड़ी में का ना खूंटी धसौ जाए ना, ठीक, दिक्कत है। इनके झटका लागे, मेहरारू है नाजुक, घाव लगे, दिक्कत हो जाए अब इनसे पूछ ले। हाँ? अब इनसे पूछ ले। इनसे का पूछी, ये नहीं ते, ये नहीं के बोलाए रहे। त इतना जने का करे लिया, ये तू ही आई हो, तू तो सही रहो। सबके हमके देख ले, जो बाद में ना कहा कि हाँ, ऐसन बियाह करवा दिया। अच्छा, अच्छा। तहार लड़किवा कहाँ बा? या, बहुत शर्मीला और एकदम होनहार, बतावत है, सोने कुदार है एकदम, जान ले हमार लड़का एकदम। नमस्ते कही सबके, नमस्ते। हाँ, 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 नमस्ते। हाँ, बस। संस्कारी लागत है और का, एक नंबर संस्कार सिखाए है ऐसन कि लुक्खा लड़का घूमत रही है ऐसे गाँव गाँव में ना, लवंडिया बाजी करिए, लेकिन ना, उ कुल, ई कुल कुछ नहीं करत। जाना, जानो हम तोहे बतावत है, दूसर लड़का देखबू ना, यहाँ वहाँ घूमत है, इतना संस्कार हो, दबाओ, हाथ दबाओ बच्ची हमार त, देखत इतना संस्कार दे है ना, हाथ दबाए, गोड़ दबाए, घर छोड़ के कतौ जाए नहीं सकती, इतना संस्कार दे है। नमवा का, नमवा का लड़का के? कंपेलू नाम हो एकर बच्ची, जाना? नमवा बढ़िया कंपेलू नाम। नाम बढ़िया रखे, नाम एक नंबर बच्ची, एकदम जान ले, गाँव में एक्को कदम ना धरत, जहाँ कही दे बच्ची यहाँ जाए का, वहीं जाए, ई जान ले। नमवा बड़ा खतरनाक होता है, ए भैया, खतरनाक ना हो ना। चाचा हो। हाँ। तैका लड़किवा से हमने हाल चाल ले सकी थे ना? हाल चाल पहले हमसे ले ले, फिर ऐसे हाल चाल ले ले, कौनो दिक्कत ना हो गई। और बताओ जा, का मंगाई खाए पिए बिना, कुछ बताओ। कुछ चाहे ना, हमने कुल खाए पी के आई। हाँ, वैसे भी बगीचा में आई है, सब रहे ना घरा, कौनो दिक्कत ना हो। और अच्छा बतावा, भाई, कौनो दिक्कत उक्कत तो ना भा ना? अरे, कुछ बा। कौन है रे? भाग भोसड़ी वाले नहीं के। बकरी चरावे सारे। जो चराव। पागल। कहो राजू, कैसन लड़किवा बिगड़ा था? अरे बच्ची, ओन्हन बड़ा अनवादी हैं सारे, एक बिगाड़े के नाते आवत हैं बोलावे। ए, एक मिनट रुक, लेकिन कहो ए दद्दा। हाँ? कैसन कहा तोतलवा, तोतलवा के कहा था? ऊ ना बोतलवा कहे से, बोतलवा पानी भरे भी ना मांगत रहा। इनका नाम बोतल का था? बोतल ना हो, बोतलवा कहा था, बोतलवा कहा। इतना बड़ा खाओ, ये तो इतना बड़ा खाओ, कैसे उनके और एक दोस्ती? अरे छेड़ चरावे बिना कहत रहा, लेकिन हम उन्हन के साथे ना जाए दे कि बिगड़ जाए ना बच्ची। ए कक्का, लड़कवा कुछ पढ़े ओढ़े हो कि नहीं? अरे बच्ची, एमए बीए जवन होता कुल पास करे हुए, तू शांत रहा, इन्हें पूछे दे तू काहे बोलत है ए बीच में? टंटन भैया, अब हमनो हाल चाल ले ले यार। हे बच्ची, हाल चाल ले रे। ते इतने यही बदलिए तो थलप थलप उ कहत बाटे, लड़कवा फले हो कि ना फले हो? अरे फले हो ले जिन बोल सारी, चुप रह, चुप रह। उ मतलब ना कनो बतावत है ना कि एनते एन्हे बैठाए दे, काहे खड़ा है? बैठ जा बच्ची, खड़ा काहे है राजू? आवा एरिया बैठा। धीरे धीरे, तेजी तेजी बोले चाहे ना। क्या थे? हाँ। लड़कियों कुछ करत उरत है? अरे भैया, कवन जरूरी कुछ करे के? हाँ, ए घरे, भैया, आय? और यहाँ करत ना, हाथ गोड़ दबावत है ना। हाँ, इतना राजू पैसा कौड़ी धरे है, तू सब आगे बात बढ़ावा, दिन तारीख धरे आई रहे, बतावा, कहिया पड़े आ जाए, लड़कियों का लेन देन। पूछे जाते, हम लोग कुछ जाते सवाल, लड़कियों से का का ले? पहिले ले हम बतावत है, तू कितना इनसे पूछे थे? अच्छा बतावा, तो वही मेहरू रखबा ओकर? अरे भैया, पतो हमार हो तो हमें रखई पड़े ना। अरे सारे, उ मतलब जैसे कहा था ना, उ ज्यादा बोले ना सिखाए कि हम कहे बच्ची जब सब रहा है ना, तो थोड़ा कम बोला कर, उहे लजात है, उहे बताए से के का तू लहरी सिकड़ी। अच्छा, उनके कह दे, ए, बताओ तू कौन गड़िया लेबा? अरे, उ कहे से सिकड़ी ले, एक अपाची दे दे है और 50,000 नगद दे दे है, बस। उनका क्या बोलत है? एकर मतलब अपाची ना होत, एकर मतलब स्प्लेंडर हो सकत है, लूना बिक्किया हो सकत है। मतलब जैसे बतावत है, ई कहत रहे ना, डार्लिंग, ए बुढ़ऊ। का है बच्ची? डार्लिंग का? अरे, मतलब, हमरी किहाँ प्यार से सबके डार्लिंग कहा थे ना, हमें एकरे यही वजह। कुल याद ना। अच्छा, तोरी की ना, अच्छा, हमरी की। टन भैया, ई सदिया पट जाए कि ना पटे? अरे भैया, पटा ही हुआ, वही बिनत बोलाए हैं। अच्छा, ये बतावा। अब से हमने जब से आ है, तू देखा तो बा, लड़का एक पदा बात करा है। पहले हमार बतिये सुन, एक जने बतियावा, तो ठीक है, रहा बिचवा मोही मेघा के नहीं कूद जात है, तो का बतियाई? हाँ, उहे बात ना। अच्छा, एक जने के बतियावा दे। ए, नहीं बतिया ले, तू सब साथे आई है ना, तू सब साथे बोल रहा। नहीं बतियावा साथे ना, ना हो बतिया, ना हो सब बतिया सकत मालिक है ना। हम ही है। मालिक तू ही है? हाँ। तोहे तो ना देखे रहे जब हम गए रहे। का करे देखबे? ते इनसे हम फिट कह चुका है, ये कही ना कि हमार कोई बात है, तो वही ले यही दे है। हाँ, ये नहीं से ले दे वाला काम हमार है ना। ठीक हो, तो हमसे जात है। आय? तोहे लू, ए, तो। उधर से ले दे वाला काम हो। ई कहत है कि बतिया कैले का लेन देन रहे, ओकरे बाद बतिया हमार आदमी है। हाँ? कहो भैया, त का देत जाबो, मतलब ज्यादा कुछ जिन उहे दे, उहे। पूछत है, कितना खेती गृहस्थी बा? हाँ? लड़कवा अरे पूछत है भैया, उहे। ई कुल का है? ई कुल जितना जहाँ तक देखबा, कुल हमरा ही हउवे। 50 बीघा खेत हउवे, जाने? ओकरे बाद का कही जात है, पाँच तल्ला घर है, ई जान ले, नहीं तो कुल बतैले है। ठीक है बा। हाँ। लड़कवा पढ़े उढ़े बा? लड़कवा बीए करे हउवे, ओकरे बाद और पढ़ावत है। कवन जरूरी काम धंधा करे के? हम खुदे एक ट्रैक्टर रखे है और 50 बीघा खेत है, खुदे जोतत जोतत इनकर हालत खराब रहा। बीए के बाद, के बाद एमए उम्मे कही जात, उहो के बा? हाँ, एमए उम्मे तो एकदम बहुत करे हउवे, बहुत ज्यादा। अरे, पूरी 50 बीघा में रहर और बजरा और ऊख बोई थे, एमए उम्मे कुल करत है, बहुत है। ए टंटन भैया, लड़का हमें शक लगत है। बजरी और रहर, तू सा मतलब है? अरे भैया, तू सब काहे बात बढ़ावत है? जौन करे है, ओके करे। हम सही बतियावत है। ए दादा। हाँ। ई क्या था? हाँ। काव काव मांग बात है? मांग भैया, वही तो कहा था, एक हमें अपाची चाहे, हाँ। और एक सिकड़ी चाहे, 50-60 हजार, 1 लाख तक दे दे, कहे और का, ज्यादा ना मांगी था हमने ना। अच्छा, ठीक बा भैया, कौन गाड़ी लेबे? अरे बोल के बताओ पगला, शर्माए वाली कौन बात बा? एते कह दे अपाची। उहे मतलब जैसे कहा था ना कि हम मांगत ना ठीक हउवे ना, सब गलत समझिए कि लड़कवा मांगत हो अपाची, उहे चाहे ओके, जाना? कई बतावत है लड़कवा। कतौ नौकरी वोकरी करत है? नौकरी वोकरी कवन जरूरी यार, 50 बीघा हो भैया, का करे एकदम? ए टन टन भैया। मतलब जैसे चुप रहा, ज्यादा रिश्तेदार के सामने ना बोल जाते, करे वजह से। उ काली कुल इशारे में बता देते। अरे रुका यार, खर्चा बर्चा का कैसे चलत है? अरे यार, ई देखा, लड़का अगर बोले ना तो हम बोले अब हाँ, उ मतलब जैसे ना हम बताए एक रिश्तेदार आवत हैं तो शर्माई जात है, थोड़ा कम बोल जात है, वही संस्कार सिखाए। अब हम बोले तो कहा लड़का बहुत ज्यादा बोलत है। बच्ची ईश्वर एक है, तुम दुई। उ कहा तो दुई, दुई होत हैं, जाना, दुई होत हैं, देखा। तो ऐसे करत जैसे अरे मतलब देखा, ज्यादा बोले के मतलब हो लड़का डैमेज, जाना। एक लड़को सही लागत देखाऊ में, फिर दिमागो माखो लागत। हाँ। तेज बा दिमाग। हाँ, एक नाते भैया तोहूँ सबके लेट होत हो, हमहूँ लेट होता। एक मिनट रुका रहा। हाँ। एक आध सवाल और पूछ ले, रुपया में कई पैसा होत है? उ ना, वो मतलब देखा भैया, तू सब जवन करे आया, लड़का देखा बढ़िया, हम बताए है के ना कि शर्मा तो के बताए है। अरे नहीं, एक और पूछ ले जाए दे। भैंसिया तोहार कई लीटर दूध देत है? तू का पूछत है? जवन पूछे के चाहे पूछते ना है, उ ना बताए। उल्टा सीधा हम बतावत है ना, 10 अरे भैंस। राजू, तोसी बियाह करे, कौनसी बियाह करे? टन टन भैया, एक आदमी टिपिर टिपिर नहीं बीच में बोलत है। अब देखा, ना तू जिन बोला, अगर अब तू बोलबा तो हम बियाह हुआ ना करे। जाने? जब से आए तब से भैंसिया तोहार कई लीटर दूध देत है? बाबू, हे मेहररुआ कैसे गंदा गंदा इथाला कलत बा, ई ताव कहत बा। भैंसिया के दूध, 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 दूध। उ कहत ना कि बाबू तू ही बतियाइला, हम का बतियाइला, जात बड़ा देखा। बियाह के एक बाद यहाँ रहबे कि बाहरे रहबे? ई थलवा का पुतुर पुतुर कलत राजू, कुछ बोलतउ बा, खाली बुदबुद बुदबुद कलतइ बा। अरे बियाह के एक बाद यहाँ रहबे कि बाहरे रहबे? अरे यहाँ रहबा कि बहरे रहबा? ए, काहे इतना तेज है, काहे बाहर रहने का इतना तेज बोल? नाही, उ मतलब जैसे सही से मुँह से बोलबे सारे कुछ। अच्छा ले थाले थुनवैया, ले थाले थुन। अले थाले हमार खेत इतना बाटे थाले 2 लाख रुपये खाली गन्ना उगाई देइत है, थाले 3 लाख रुपये खाली बदला बुदली उड़ाई देइत है। थाले इतना खेत बात, इतना हमरे अन्न धन हो जाता है तो कोई हम तोप देब। अउ तलाऊ तख्तल के कमाई इतना कई लेइत है, कुल दाम वाले हमका दे ना पौते। अउ तलाऊ ना तो है पैसो पैसो तोप देब। बोलत है तलाऊ, इतना बोलत है, इतना तला। अब बच्ची चुप रह, बहुत बोल, बहुत। अले ई थाल बहुत बोलत बात है थाला। अबे हमार बोली तुरंत ता थाला है। इतना तात ना हो हम बई हूँ। अब चुप रह बच्ची, बहुत अले बोल। लाले ते बिया तला या तलबा, पाल तलत बा था, इतना पूत पूत तलत बा ताला। अरे चुप रह, चुप रह बच्ची। हे, तोहर बेटवा बहुत संस्कारी बा, तोहरे एक नंबर बा, टकाटक बा। बहुत सुंदर है, तोहरे बेटवा के न्याय भाई बेटवा हेरन मिली ही। करोड़ों में एक। पगला होए सरवा जे आपन बिटिया। काट बा, थता थत बा। पगला होए सरवा जवन आपन बिटिया तोहरे बेटवा लाई न करे, हमसे चलत है घरे। हाँ? ए, रुक जा यार, रुक जा। नहीं, अब तिलकिये चढ़ावे खोए त आइब ना। हाँ भैया, भैया, जा। अरे यार, ए, रुक जा यार। जय राम भैया। अरे, चला, चला, चला। अरे यार, इतना बढ़िया तैसन थलवा का देबा, बियाहत पहले आपतिये दे देता। इतना बढ़िया यार संस्कार सिखाए है, ए, आवत जाओ, ए। ए बाबू, तात हाथ बा, बियाह पहले आपतिये दे भाई। अब सरऊ चुप रहा, अब नहीं बोल ले, जितना बोले को बोल ले, बोल ले, अब खुल के बोल ले। ताव खोल ले। अरे सारे बोल ले जितना बोले को अब। गलियावा जिन का थे बाऊ, हमार बाऊ हाथ इज्जत रहते, गाली हमें दिन दिए बता देत हई। तोहार सरऊ पूरे जन्म तक बियाह ना होए सारे, यही के नाते ना होए। हाँ, थंतकाली बात कला, अब अच्छा लागे तो तू तहा था भाई ते हाँ तोल बियाह होए, ई ना बियाह हो, दूथल बियाह होए। ऐसे अच्छी बात चला ना, ता डाली दे। तोहार तरफ एक्का बियाह ना हो, एक्का। अरे कल पैसा देब, ऐसे मत कला, कल पैसा देब। लागू नहीं अरे सारे, ई कहा थे, अब पगलवाओ जिन, जो भैंस चराओ सारे, खेत जोते को खेत जोत, जो, जो। देखा, हम कतौ दाए वाला ना है, हम जाते भैंस तलावे, हमें दिमाग मत तला। तो खेतवा ना जोतबे? ताऊ ना जोतब। अरे खेत, खेत सारे। अच्छा, थेत। हाँ। तो ऐसे बोला यार ना, कबू बुदुल, बुदुल, बुदुल कहता, एक तनी बोलू ना पहले सुन ले, हमार बात सुन ले। सारे ई कहा थई, काल्हि की नाईं सारे दूसरे खेत जोते जिन, अपने जोते, समझ गए? और ई जिन करे कि पाइप नीचे वाला कहे रहे काटे कि सारे ऊपर वाला काटे, सारे पागल। हाँ, हमें पता हउ, आपन खेत नाहीं जोतइ बा, दुतले खेत जोतइ बा। अउ आपन पाइप आज नाहीं लदावे के, दुतले के पाइप लदावे के हउ। ये सारे हम तक के का, सारे आपन खेत जोते, दूसरे के जिन जोत दे जाए के काल्हि की नाईं। अच्छा, मंगलुआ खेत जोतइ बा। मंगलुआ नाहीं सारे, ई कहत है सारे, अब तैके मारे के मन कहत है। अतेले अतेले दिन तला यार, हमहू के लिया तला कला हुआँ। सरऊ तोहार बियो, ई कहत, ए बच्ची सुन, सुन, ई कहत है बच्ची ना, सुन। एक मिनट, अरे रुक जाता राजू, तू सब फोन करता ही लागे। ई कहत है बच्ची ने, देख, तै जाए खेत जोत दे, जवन बजरा कटा है, ओमा भैंस बांध दे, और खेत अपने जोते, दूसरे के जिन जोते, ठीक ना? अच्छा, समझ गए। का समझ गए? अब हम त दिन बतावा। का समझ गए? दाई खाऊ, आपन खेत जोते खाऊ, दोनों में बजरा कटा बा, ओमे भैंस बांधे खाऊ। यही बात तू रहू, तही बताए ना, वो तो पता न का बदल, बदल, बदल कले रहा था। हाँ, बच्ची ठीक है। जो, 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 जो। और यही सारा दढ़िया बनवा ले ना। अले, आ ताल की फैथन हऊ, ये सब देते बाद लड़ती फिदा हो जाती। हाँ, लड़ती फिदा होए वाले गए। हाँ। जो। तोहार दमाना गई, हमार दमाना आई। हाँ, जो, जो। अरे ये सारे कैसे, कैसे एक देखुआर सेट करे रहे का भगवान। पता नहीं कहिया एकर बियाह होए कि हमारा गोड़ हाथ दबावे वाली एक पतो होए।